ये चल भाई, बाबू सामने जुबान लड़ाबो तू। मारा जिन, जा। जा पानी भरे, पहले हम नहाबे। जा सही। हाँ, जौन 3 लाख रुपया मांगे रहे, जौन दीन ना गना उही बिना। नाई सब कामो हम करी तब बहुत सतावत बाटे। साहेब, हमरो संती बाबू के मार देहे, समझौता हो गया। चला, चला, तू सब थाने चला, हियाँ ना बात समझौता ऐसे ना होए। अरे साहब, यही समझ ले ना, का जरूरी है? अंदर चला ना, 2.5 लाख रुपया दे। दादी बाबू। हाँ। ये शायद भौजी अपने मन के खूब उड़ती हैं। हमका पता ही नहीं। तोका ऐसे ना पता रहे, ये कहती फोन टुनकावत है, भैकरा कहती पैसा भेजत है, घूमत ही अपने मन का है। तब तोका सारे के एको रुपया घरे होती ना ना। अरे जब तोका देता हो जना ना, सब मेहरारू के देता है, सब वो धरत बाटी। अच्छा, एके कौनो जुगाड़ करा यार, भगावे के। यार बाबू, इतना दिन से परेशान कीन जाता, जब जाती ना तो कौन जुगाड़ करी और हम? और तगड़ा कौनो करा। एक मिनट रुका। का भा बाबू? भूख लागी है, खाना हमका लेके आवा। पहले हमका पानी भर, हम नहा ली, तुमका खाना दिहू। अबे तो हम खेते से आवे मटरी के, कहाँ खनवा बनाबा? खेते से आवत या सवेरे बने तब खेते जाए के चाही ना। घाम होइ जात बाबू, दुपहरिया में जाब त। मुँह जिन चलावा, तब तो तोहार बाप 3 लाख रुपया हारे रहन, अबे तक दुआरे शकल ना दिखावे आइस। कहाँ से देइए बाबू, हमरे बाबू इतना गरीब बाटेन। गरीब आया देखा, तब तो मुँह उठाए चला रहन बियाह करे बहुत आओ। अब कहत क्या गरीब है? बाबू। हाँ। कारी जौन 2 बिस्सा जो रोडो जमीनिया है, कह दे उहे लिख दे ना। हाँ, तो इनका बतावा ना। अपने बाबू कह दे उहे लिख दे। ओकर लिख देइए तो हमरे भैया रे कहाँ रहिए, सब तो वैसे में बेच डाले बाटेन। सुना था बाबू? तो जबान ज्यादा लड़ावत ना यार। ये चल भाई, बाबू सामने जुबान लड़ाबो तू। मारा जिन, जा। जा पानी भरे, पहले हम नहाबे। जा सही। अब ठीक है। बाबू, एक साथ देखब का का काम करते हैं, इसे परेशान कर खुदे छोड़ के चली जाई हैं। ठीक है। हेलो, हाँ बाबू, हम भले हई, तू भले बाटे? नाहीं बाबू, रोवत नाहीं। हाँ बाबू, सब बहुत सतावत बाटे। हाँ, जौन 3 लाख रुपया मांगे रहन, जौन दीन ना गना उही बिना। नाहीं, सब कामो हम करी तब बहुत सतावत बाटे, तू जल्दी लेके आए जा। ठीक बा। अब हम रखत हई, बुलावत बाटे। कहो हवलदार, ई बतावा, का बा? जौन कल के डेट में FIR भरान है, हुआं केहू गा रहन कि नाहीं? अबे तो केहू ना गा है। अरे यार, केहू ना गा है, तू सब ये कह देते है। कप्तान साहब हमरे लगे फोन करके डंडा के यहाँ। नमस्ते सर। नमस्ते, नमस्ते। और बतावा का? ठीक ठाक है, बढ़िया है। थोड़ी गड़बड़ी है हमरे साथ। का गड़बड़ी है, बतउबे तब? हमरे बिटिया के ससुरे वाले हाँ। और देवर हाँ। शादी होइ गई, दहेज वहेज मतलब सब देहे ही। हाँ। अब फिर दहेज मांगत हैं। हाँ, तो यार, दे दे 2-4-10 लाख, फुर्सत मिले इकट्ठे। साहब, हइये ना, कहाँ से देई हम? हाँ, तो जा भाई, कोनो काम होए नहीं है, भागा। दिमाग खराब किहे रहा था तू सब आई के। साहब, FIR लिख ले कम से कम। हम कहते चला जा भाई, दिमाग खराब है हमारे, कुछ होए ना भाई। सर। अरे यार, भगा इनको यार। अरे गरीब भाई, हमार सुनी न जाए का? जाओ यहाँ से, जाओ, जाओ। रामलाल, ओ रामलाल। भैया प्रधान जी, नमस्ते। नमस्ते। और भैया घेराऊ, का हाल है? ठीक है भैया प्रधान जी। कैसे यार, दबे आवाज में बात करता है? अरे दबई का है, हमरे बिटिया के ससुरे वाले हाँ। सब परेशान करे हैं दहेज के विषय में, दहेज मांगत हैं, दहेज हम कहाँ से दे, गरीब आदमी। अरे तो यार, एक दाएं जौन कुछ रहन तोहरे देहे रहा है, अब काहे परेशान करता है? अब वही चीज ये प्रधान जी, हमहू ना समझत कि का मतलब से परेशान करता है सबे। अरे तो यार घेराऊ, थाने में चला जा, रिपोर्ट लिखाई दे। प्रधान जी, भैया थाने का रहे हम। हाँ। धक्का, मतलब चार बात कहबो भएन, बिगड़बो भएन, धक्का मार निकाल देन हमका। ओहो, मतलब हाँ। वर्दी पहिन ले तो वर्दी गर्मी दिखावता है। बतावा। एक आदमी गरीब है, ओकर सुनवाई नहीं होती है। ऐसा काम ना हो चाहिए हमरे साथे ना, जबरदस्ती धक्का मार निकाल देन। चला हम चलता ही यार। आओ चली जाए। जानता भैया घेराऊ? हाँ प्रधान जी। आजकल जौन आटे पुलिस वाले बहुत रिश्वत ले लाग हैं। प्रधान जी, बड़का जी सब सुनत है। हाँ, गरीब के केउ ना सुनत? गरीब के केउ ना सुनत? अबहीं सुनिहैं। नमस्कार दरोगा जी। अरे नमस्कार प्रधान जी, बैठे हैं आप? नहीं दरोगा जी, हम यहाँ बैठे नहीं आए ही। बैठे नहीं आए हैं? ऐसा कौन काम पड़ गया प्रधान जी, आपका थाने आवे पड़ गया? बताए होते ना, हम आपके घरे चला आई। देखा दरोगा जी, जब आप हियाँ चौकी में काम नहीं कर पउतेन, तो हमरे घरे आए कइ देइहैं काम। अरे प्रधान जी, ऐसा कौन काम है जौन आपको भवा ना है? काका। प्रधान जी। बैठा, बैठा, बैठा दरोगा जी। अरे आप बैठे प्रधान जी, हम तो बैठे हैं। नहीं, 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 बैठे, कौनो दिक्कत ना, बैठे। बैठे आप, बैठे, हम बैठे थे। ई बतावें। हाँ प्रधान जी। ये आपके पास आए रहन कुछ देर पहले? आए तो रहन प्रधान जी। का काम से आए रहन? अरे, कोनो रिपोर्ट लिखावे आए रहन, दहेज प्रथा उथा के। हाँ, वो कौनो रिपोर्ट आपके लिए लागत है? इनके बिटिया ससुरे में सताई जाती है, आपको कम से कम कंप्लेन तो लिखे के रहन है। अरे, वो प्रधान जी, थोड़ा मूड डिस्टर्ब रहन, नहीं लिख ले। हाँ, मूड डिस्टर्ब आपके है, सताई बिटिया इनके जाए। अरे ना प्रधान जी, लिख लेते ही ना, लिख लेते ही। अरे हम कहा तो लिख तो लेता है, लेकिन कम से कम इतना समझा करा, कल के तोहरे अगर बहिनी के साथ केहू ऐसा करे तो का करबे? हमरे बहिन का के सताए प्रधान जी, हम तो दरोगा ही। बस यह चीज ना, बात इनके बिटिया के रही से तोहरे लिए मामूली बात रही। जब बात अपने बहन के ऊपर आए तो हम दरोगा ही हुआँ पावर दिखावे लाग्या। अरे प्रधान जी, नाराज ना हो, हम रिपोर्ट लिख लेते ही। हाँ, रिपोर्ट। ई बतावा। हाँ प्रधान जी। का कहत रहा इनसे कि 2-4 लाख रुपया दे के रफा दफा करा। जब इनके 2-4 लाख रुपया होत ना, तो हियाँ थाने में ना अउतेन, एनहू कहूँ बढ़िया जगह पे अपने बिटिया के बियाह करे होतेन, ठीक ठाक घरे मा, इनके बिटिया सताई न जात। सही कहा था प्रधान जी। हम तो नाम बताओ, नाम बताओ तुरंत। लिखा, नाम लिखा। हाँ, बताओ। रमेश सनाफ झगरू, गांव त्रिलोकपुर। बस, ए पर कार्यवाही होए के चाही। तुरंत होए, आप सब साथे चले, हमरे तुरंत होए कार्यवाही हुआँ। तो काका चली? चले प्रधान जी। चला, तुरंत चला दरोगा जी। हे दीदी। का बा? 200 रुपया दे दे हमका। 200 रुपया? हाँ। अच्छा, चल ते दे देत है। अच्छा, ई बतावा। हाँ। तोहरे घरे केस बहुत किचाहिन होतिया है। अब किचाहिन का बताई दीदी, जो ना मेरे उन्हें देवरा बाटे न बुढ़ऊ, बहुत परेशान करके रख देहे बाटे न हमका। तू ऐसे हइये बाटू, इतना परेशान करता जौन हियाँ टिकी बाटू। चली जा चुप मार के नैहरे में पड़ी रहा। नैहरे का जाए रही, अब दू महीना बाद खुदे बियाह करे बाटे न, बाबू के ऊपर बोझा और पड़ जाए अब की। तो अपने भैया बाबू कह दे एक दिन आके समझाए दे ना, जब देखा तब झगड़े करत रहत हैं जो। लावा जल्दी जल्दी हो। ले बाबू। जल्दी जल्दी उठा लावा। बाबू, कहाँ पुलिस आवत है? एगो भौजी के बापा वहाँ साथ है। हाँ यार, जानता है बेटवा? हाँ? तू नाबालिग हा, तू देखता, हमका बताया कि नहीं? अरे, तो हमका ना ले जाइहैं? नहीं। आवा साहेब। डायरी लाओ। साहेब नमस्ते। नमस्ते। रमेश वर्मा सन ऑफ झगरू। हाँ साहेब, रमेश हमें नहीं, झगरू हमार बाप है। हाँ, कहाँ है झगरू भाई? साहेब, तोहका आवत देखेन, डेराए के पेड़ पे चढ़ गया है। ए बे झगरुआ, नीचे उतर। देखत हा साहेब, क्राइम कइ के कहाँ बैठा है? पेड़े पे जाके बैठा है। तोहरे बाप पूत के ऊपर एफआईआर भा है। केथा साहेब? इनके बिटिया के सतावत है ना दहेज के ताई। नाहीं साहेब, तो बात गलत है एकदम। बात गलत है। झूठ बोलता है। बात गलत है, बात है। झूठ ना बोलता है साहेब, जो लिया के आए हैं। और सीधा तो शादी नहीं पाया जाता जो ना जाए। का बा साहेब? का बा साहेब, इनके बिटिया का करे परेशान करत है दहेज के ताई? बिल्कुल ना, हमसे कुछ नहीं परेशान हाँ, करे। बिल्कुल ना, तो रुपया मांगा था, 3-4 लाख रुपया लेके आवा घरे, हम रुपया बांधे यही। ए घर्राऊ, शांत रह। ई बतावा, तोका दहेज चाही? ना, हम दहेज खिलाफ है एकदम। खिलाफ है? हाँ। तब का करे इनके बिटिया के परेशान करत है? कहाँ इनके बिटिया के परेशान करे? पूछ ला उनके बिटिया के बुलाए के। हाँ। आराम से रहती हैं। केतना झूठ बोलत बाटे प्रधान जी, ये दू जने झूठ बोलत बाटे, बहुत कूटत हैं हमका। अच्छा, ये तोहरे गाँव प्रधान है? हाँ यार, हम प्रधान है हो। तो दूसरे के मैटर में उंगली जिन करा प्रधान, बता देते ही तोका। ई दूसरे का मैटर ना ला, जान ला इनका ही मैटर हमार मैटर होई जब आई। जान तो ई प्रधानी लड़ाई होई ना। फालतू बोला ना, बता देत ही हम। अंगुली ना करा करा, मतलब तू खोपड़ी पे चढ़ जाबे। ई बतावा। हाँ। छान कुरिया यह छाए बाटे, तोहका सबका दहेजा चाहिए? हाँ। मिल जाए तो घरे न बनवा ली तू ही के। देखो। दहेज, वो नहीं साहब। कोनो इज्जत नहीं ना दारोगा का है? साहब, बाबू हमरे जिन मारा है। तो दहेज मांगिए? ए साहब, बाबू को इनके मारा, इनका मारा। इनका मारा, ज्यादा बोल रहा पकड़ पकड़। हम कहाँ बोलते हैं ज्यादा, होश में रहे, बता देते हैं। साहब, नहीं, बाबू पानी चढ़ावत हैं, तबे हमका मारत हैं। अच्छा। साहब, दहेज हम ना मांगत रहे। तो का करता है? साहब, गवही खावेंगे रे, ओमा दहेज मांगत रहे। क्या मांगत रहा, बताओ, बता। कौन सबूत आता रहा, जौन लिया? ए, बता देता है। बाबू छोड़ दे, बता देती। गदेला हमरे मारा था, तो सब जने आए किया। तू बुढ़ा ना, तू इनका मरबे। कहाँ मारत है इनका, झूठ बोलती हैं। रोज मारत है प्रधान जी। तू दूसरे के बहन बिटिया सताउबे यार, बात करता है। दिखावा कौन सबूत हो? ए, ज्यादा पकड़ पकड़ ना करा। एक काम करा दरोगा जी, लाई चला इनका सही थाने लाई चला, लाई चला, हो कुटाई करा, सही हो गया। दहेज प्रथा केस ठोका पहले। लिखा, लिखा, हम बताओ तो का का लिखे क्या है, लिखा। लिखा, समझ में आ जाए। ये दहेज ना है, दहेज जान ले, सुने के बाद 2 किलोमीटर दूर भाग जइहैं यार। प्रधान जी, कौनो सबूत हो? चुप पहले यार, बुढ़वा ताई, मोरसन काल है बाटे, जितने तोहार इज्जत करते हो, उतने तो चढ़त चला आवता है। प्रधान ज्यादा चल रहा था, तू बेटवा के शादी करबे, देखी दहेज। ए, शांत रहो। एक काम करा, चार चक्का गाड़ी मांगत है कल। ये तो सरासर झूठ है, हम चार चक्का गाड़ी के हम मांगत ही। एक बात सुन ले, 3 लाख रुपया मांगत है ना? हाँ। 2 लाख रुपया पहले गाड़ी दे हैं, 5 लाख हुई कि 5 लाख में चार चक्का है, चार चक्का गाड़ी। आगे बोला प्रधान जी। 10 बिस्सा खेत। 10 बिस्सा खेत, साहब, आगे। तुम लिखे चला जाता, ये सब झूठ बात है, काहे लिखा था? कहा था फालतू जबान न लड़ाए, अब रिपोर्ट बने, ढंग बने, ढंग कुटाई होई तोहार से कहे। हम गवाहियो देब, हमका सबका दू जने रोज मारत हैं। मारत हैं? हाँ, रोज मारत हैं। ऐसे मारत हैं लाठी डंडा से। गवाही देबू तो आए घरे गुजारो ना है ना फिर। देख लो साहब, साहब, अब का बताई हम? बोलबे? कैसे बोलबे? शांत रहे अब। और बताओ प्रधान जी। ए, हरिया। ना बाबू, हम नहीं गए, ठीक है, वो गलती रहा तू। कब है? हाँ? तोका कहे हमका जिन बता, का करे बता दे पेड़े पर, हाँ? का चाहता बाबू, हम अकेले जेल में आटा पीसी, तुहूँ पीसबे साथे। अच्छा, तो बुढ़ऊ तोहरे ज्यादा ज्ञान आवत है, हाँ? अब वहीं हम का बताई साहेब, अरे हम आज तोहका हम ठंडवा देई। साहेब, तोहरे सामने इतना बोला था, इनका समझाई ले, प्रधान है तो का हुआ, ऐसे थोड़ी बोला जाता है। ए दरोगा जी। हाँ प्रधान जी। 1 किलो सोना। सोना। 1 किलो सोना साहेब, इनके बियाहे में ना मिला रहा है। ए दरोगा जी, 5 किलो चांदी लिखा फिर। 5 किलो चांदी। हाँ, और जान ले एसी बड़ी वाली। एसी। प्रधान जी, कुछ कही दे, जाए दे, चुप कर दे। नहीं प्रधान जी, इनका दू जने छोड़े जी, नहीं तो हमका घरे में रहाए ना देंगे दू जने। ओहो, समझा बुझा के प्रधान जी, हल कर दे, इनका छोड़ के ना, दोनों जने के अंदर करा बस सीधा। अंदर होइहैं यार कक्का, तू चुप रहा, बस बताओ तही। हाँ, तो बस इतना प्रधान जी, गलती हुई, अब गलती ना, छोड़ दे, माफ कर। अरे यार, हम कहा तही, यह गलती अगर पहले ध्यान द्या ना, तो क्योंकि बहन बिटिया जान ल्या, बेघर ना हो। तोहरी जैसा देवर और तोहरी जैसा बुढ़ऊ, बुढ़ऊ। हाँ, कहीं प्रधान जी गलती हो गई, अब इनका मूड़े बैठा के रखब। प्रधान जी जा रहे हैं, सारा गहना लेके अपने मेहरारू दे आने हमारे। कबे बुढ़उआ? कबे तक अब दिया हुआ कि हमको पता है ना। बाबू गर्लफ्रेंडो के दे। ओहो, सारा गहना गर्लफ्रेंड के दे दे हैं, अब वो लिख ले साहब, और लाई चला तुरंत इनका से उठावे हैं। प्रधान जी जब कहा थी गलती हो गई, माफ कर दे, हमारे आँख खोल दे, अब ऐसे गलती ना होए दोबारा। अरे यार, गलती की सजा जान ले, कोर्ट कचहरी में सुनाई जात है, हियाँ दरोगा जी ले जाइए। अरे हवलदार। समझौता कर लेने। ना होए समझौता यार, बहुत मारे यार। अगर प्रधान जी समझौता कर लेबे ना, ये दू जने हमका बहिया देंगे घरे से। प्रधान जी, हाँ। दू डंडा मार ले, लेकिन यही समझौता कर ले, चौकी थाने जिन लग गया हम। चौकी थाने जाबे। ए, चलो। साहेब, हमरो संती बाबू के मार दे है, समझौता हो गया। चला, चला, तू सब थाने चला, हियाँ ना बात समझौता ऐसा ना होए। अरे साहेब, यही समझ ले ना, का जरूरी है? अंदर चलो ना, 2.5 लाख रुपया दे।